हे टमाटर, यार बैठा गवा गवा एक आध ठी शायरी सुनौत्या। शायरी हो आलू भैया? हाँ हाँ टमाटर, शायरी। तब लिया सुना। जिंदगी में सदा मुस्कुराते रहो, हर इंसान को अपना बनाते रहो। कि जिंदगी में सदा मुस्कुराते रहो, हर इंसान को अपना बनाते रहो। दर्द कैसा भी हो कोई गम नहीं, कि दर्द कैसा भी हो कोई गम नहीं, झंडू बाम खरीदो और लगाते रहो। अरे टमाटर भैया, ई कहाँ से याद कर्या हो? मजा आइगा सुनते भर में। और एक आध ठी सुनाइ दिया। जिंदगी के राह में अकेला चला जा रहा हूँ। कि जिंदगी के राह में अकेला चला जा रहा हूँ। अरे खूब खिलाया उस बेवफा को पिज्जा बर्गर, इसलिए मैं आज खुद भीख मांग कर खा रहा हूँ। मजा आइगा हो टमाटर, तू तो एकदम हमार दिल खुश कइ दिहा। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।